हाँ, बैठे हैं। जेठनिया तो ना है ना तोहरे? नाही, वो खेते गए हैं। खेते गए हैं? हाँ। तब तो फिर ठीक है। एक सही कहत है, सबके भइयो ना आया है, आराम से एकदम मौज है। हाँ। तब बात सही कहत है। तो ई बतावा, बहुत सारे ताड़त रहेन। ताड़े दिया। कपड़वा पड़वा बहुत देखत रहेन है। उन्हन का अँखिया फूटत रहत देख देख के, उहे यार, देखि ना जात है। एक दिन मरचा लइ जाए दे दू। हाँ, तो भोरा देख ललको मिर्चा एक पौवा ले खरीद के ना, अँखिया दग जाए उनके। दग का कारण बिलाई जात। अरे, अरे, अरे। अरे, धर मोबाइल ले। ये खड़ी में पीछे घुस जा, घुस जा। हाँ, घुस जा। घुस जा। का करी? इही में घुसा रहा, निकरे जी, नाहीं तो बहुत खून ना ज्यादा का जाने रे, हाँ। हाँ। जानत हो। खराब बा बाटे। ई तो इही को आ जाए, आवे के रहा नहीं। जानत हो, इतना दिमाग खराब बा, का कर खत्म। हम तो गए अब काम से। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। छोटकी, कितना तेज सोवत रहे, कड़ीवा नहीं खोलतिया। नींद लाग रही, का करी? तो अकेल रहू, का करे कड़ी देहे रहू? तो का करी, हम कहे भाई केहू न केहू घुस जात ही आवत ही, हम आपन ओलर के सोवत रहे, बंद करे रहे केवाड़ा। हमका आवाज आवत रही दुइ आदमी के। आ का आवाज आवत रही? मोबाइल चला के पिक्चर देखत रहे हे। मोबाइल चला के पिक्चर देखत रहे, इतने बेर से हम करत ही, इहो ना तू रात बिरात जागत ही है, इतना गहरी नींद में सोवत रहू। और का? हमका आवाज आवत रहन दुइ मनई के। का आवाज आवत रहन है? आवत रहन है। इहो ना है कि खिड़की सिड़की का ही बंद जावा घुस रहे। अकेल सोवत रहू तो का करे कड़ी दे रहू? आय? चला फिर अकेले अच्छा, जाके वहाँ, वहाँ ना आए। हाँ। हाँ। चला। का जानी का झाँकत गया फालतू में। कुछ है वह ना, वो बिलार गया, वो मूस आटे ना, बिलार पकड़त रही ही, उहे आटे। चला, सब बिलार अगर मूस पकड़त हो तो कौनो दिन तो हकीकत पकड़बे हाँ, करत है। सही आटे, वो तो करे मूस पकड़ रहन है। पाए फिर जाना है। हाँ, चला ठीक है, चला जा। गई छुट्टी मिली कम से कम। दिमाग खराब भा बाटे हमार। ई बुढ़ौनो आई की। गजब बचाए लो, हम तो कहे गए। महू तो कहे, अरे माई रे, अब तो फांसी गए। बक्सवा बचाए नहीं थी। उहे कहत ही, हम तो हमार दिमाग खराब होई, हमार जेठनिया उहे झांकत रहत थे, का जानी कहाँ से करे खेते आइ पहुँच गए। अब हम भैया जात ही। हाँ, चलो। नाहीं तो आज हड़वा भुरकुस होइ जाए। एकदम, एकदम गजब कहत ही, दिमाग खराब होइ जाए। का करी हम? हमार तो हालत खराब होइ गए। अरे, जान ले, जीव में जीव भा जाए की। हमरो एकदम जान ला हालत खराब ही है। इस तरह भैया का हाल होई? हमका जाए दिया। चलो ठीक। जाए दे, नहीं कोनो गलती। हाँ। जना जीव बचा, हम तो कहे गए। आ तू करे रे कचरा गया भैया, मोरो दिमाग खराब बाटे। अरे हमार खुदे खराब बा, अब का हाल होए? खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। बंद किया, कहा कि यहाँ कि सोई के रहे, पिक्चर देखत रहे। और ओकरे बाद कड़ी बंद किए। हमका आवाज थोड़ा थोड़ा आवत रहे, लेकिन का कहा कि यहाँ जो घुसे, कहा कि यहाँ मूसा, बिलार या खदेरी खदेरा के। अच्छा, ये मूसा, मूसा। बिलार, ये मूसा, बड़का मूस निकरा। हाँ। एकर मूसा कहाँ खून ही दे भाई। अरे, अब खूने ही अब। जौना जौना घर में मूस घुसुर जाए, इस तरह मूस घुसरा लगे तो अरे, ये फर्श जौन मूस घुसरा रहा है, इस तरह फर्श खोद जाए। हाँ, हम तो बतावत रही, मूस आ, मूस आ गए, झाँके उके देखा ना कहाँ लुकवाए रही। अरे, मूस ना होय, अबे तो कम अतिया हुआ कहाँ बुढ़ऊ, और अब की मिले तब की अब इनका जो है अतिया हुआ है, अभी दुआ आई है ना। हाँ। ये बुढ़वा छिनरा, बुढ़वा जो है, जहाँ देखे मेहरारू अच्छी, वहीं पहुँच जाते हैं। वही लबा लबा करबे करत है। तो वही पहले पुराना कोटा धोती पहले था। आज भाई, अरे यार, जमाई है, तो है। हाँ, देखा, देखा, तो देखा। जब चूल्हा में घुसुर घुसुर, सार घुसुर के जो ना मूस बना बा, तो जो ना है कि सहूर न निकरे। चला शक्ति नहीं है, हे राम, यार, घुसुर। हाँ। ज्यादा पियन का शरीर खून जाए। चला ठीक है। जा, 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 पाए हम नहीं। हाँ, चला। तू तो होई गइलू प्यार में तोहरा, पिटाइल बानी तोहरे घर से। आय माई हो, नइखे मिलत तीनों पिचलियन के डर से। मार खइले बानी घरे में घुसुर के, मरेन सारे हड़वा देहन भुरकुस के। अरे दादा रे दादा, अरे माई हो, अब सरगह जाए मेहरारू भाई, अब ई करम जिंदगी में ना करब हम। बहु मारेन सारे, अरे माई हो, हथवा भुरकुस कई दे, आय हो, अरे राम हो, आय राम हो, अरे दादा रे दादा, समनवा बच गए नहीं सारे हुक मारते हैं, अरे राम। खत्म। अब ई करम कभो न करब भाई, अब कतौ न जाब हम। नहीं लड़कियो बच्चा सारे देखिहैं, ओनहू मरिहैं, अब ई करम न करब। अब हम तारा इनारा बिल्कुल न झाँकब। अरे दादा रे दादा, बहुत मारेन सारे।